अगर मेरे सरदार आ जाएंगे ना, तुम्हारे हिंदुस्तान की खटिया खड़ी कर देंगे। चुप साला, चुप। गोलिया के बजाय ना, बंदूकिया सीधा मुँह में घुसाइ दियन और सुबेरवा टट्टी न कर पइबे जितना पाकिस्तानी है। मोरूर, मोरूर, सियारूर, सियारूर। मार खा। काहे सियारूर है? सियारूर है। बाबूल, बाबूल। जनाब, सलाम वालेकुम। जनाब से बात कर। जनाब, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क्या कर रहे हो तुम लोग? जनाब, हम लोग सब तो खेल रहे। खेल रहे हो? हाँ जनाब। अरे, खेलना हो तो इससे खेलो। जनाब, वही हमरे सब लड़कियाँ ही खेले खाले के उमर है, यही का पकड़ा तुम जनाब? जितना बताऊँ ना, उतना ही किया कर। ठीक बा जनाब, बतावें। नहीं तो जानता है, पूरे खानदान को साफ कर दूंगा। अरे जनाब, हम गरीब आदमी, हमारे खानदान के जिन साफ करेंगे जनाब। वही बता रहा हूँ, हमें सिर्फ हिंदुस्तान को बर्बाद करना है, किसी भी हालत में हिंदुस्तान को बर्बाद कर देंगे। ठीक है जनाब, हम कर देंगे। आप बताइए हमें क्या करना है? पाकिस्तान जिंदाबाद! पाकिस्तान जिंदाबाद! पाकिस्तान जिंदाबाद! मेरे साथ। जनाब, जनाब। चल। पाकिस्तान जिंदाबाद! पाकिस्तान जिंदाबाद! पाकिस्तान। हाँ। एक काम करो, इन बच्चों को जल्दी ट्रेनिंग दो। चल सर। हमें किसी भी हालत में कश्मीर चाहिए और हिंदुस्तान को बर्बाद करना है। हमें किसी हालत में जो पाना है कश्मीर को, हिंदुस्तान को बर्बाद करूंगा, ट्रेनिंग दे। चल साले, उठ। साले नहीं कर पाएगा, मारूंगा, तेरे माँ बाप भी जाएंगे साथ में। चल ट्रेनिंग दो, लगा जल्दी कर। बर्बाद कर दूंगा साले पूरे खानदान को तेरे। फिर नहीं, उधर ट्रेनिंग दे साले, तेरे माँ बाप भी साथ जाएंगे तेरे। खोपड़िया उड़ा दूंगा साले। अच्छा, साफ कर। मोहम्मद वसीम। जी जनाब। बच्चों को ट्रेनिंग दो दूसरे। चल बे। क्या करना है सरकार? चल, इस पे लटक। ऐसे ट्रेनिंग करेगा? अरे साहब, ना कर पाई। अरे सरकार, ना कर पाई। मुझे कश्मीर को पाना है और हिंदुस्तान को बर्बाद करना है। अरे साहब, हम ना कर पाई। अगर तू नहीं करता है, तेरे खानदान के साथ साथ तुझे भी ऊपर पहुंचा दूंगा मैं। नहीं, मैं सब करने के लिए तैयार हूँ। तो चल, ट्रेनिंग कर। जी जनाब, दोनों को ट्रेनिंग दिया जाए। चलो, तुम लोग ट्रेनिंग करो, चलो। का करी जनाब? दंड बैठक करो, चलो। अगर कश्मीर को पाना है तो हिंदुस्तान को बर्बाद करना है, चलो। अरे जनाब, हम ना गए भाई, जनाब, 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 ना गए भाई। चलो, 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 चलो। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। कश्मीर को पाना है। हिंदुस्तान को बर्बाद करना है। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। ए, चुप सारे, चुप। का का कह रहे तने? का पाकिस्तान जिंदाबाद कर जाई? यहाँ। ए, बंदूक फेंक, बंदूक फेंक, बंदूक फेंक रे। ए, हिंदुस्तानी, बंदूक बटोर ले सब। अगर जा कौन है यहाँ से हिल ना। अगर का अरे, तन्हने ई बता, ई असलहवा लइके का करत है? खेलत रहे। खेले वाली चीज है? कौन दिया था तेरे को ये? बोल। तेरे पाकिस्तानी? और कौन देगा? तू पाकिस्तानी है? हाँ। अरे सरऊ, हिंदुस्तानी है, इतना गोली मारब, एक्कै गोली सब साफ होइ जाबे। हट! क्या रे? हैं? एक्कै गोली में सब साफ हो जाए। हिंदुस्तान को बर्बाद करेगा ना, तेरा इतना मूत देब ना, पाकिस्तान बह जाए। मार, एकरे चुतरवा में इतना गोली मार, इतना गोली मार, ताकि जाए अपने से। रस्सी, रस्सी, रस्सी लाओ। ए, खड़ा हो। उठ, हट। हट, हट, हट। बान्हो अगर जा हाथ। हिंदुस्तान को बर्बाद करेगा, बांधो साले को, बांधो, ले जाओ। चल, बोल, हिंदुस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। बोल, हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान बोल। पाकिस्तान जिंदाबाद। सरदार के पास चल। और मेरे सरदार आ जाएंगे ना, तुम्हारे हिंदुस्तान की खटिया खड़ी कर देंगे। चुप साला, चुप। गोलिया के बजाय ना बंदुकिया सीधा मुँह में घुसाइ दियन और सुबेरवा टट्टी न कइ पइबा जितना पाकिस्तानी है यार। चुप। मारो इसे, मारो। हिंदुस्तान। पाकिस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान। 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 पाकिस्तान। हिंदुस्तान जिंदाबाद। बांधो इस साले को, बांधो। ए, ठीक से खड़े हो सब लोग। बांधो साले को। पाकिस्तान, पाकिस्तान। अरे अब्बा, हमार सरकार आवत ही है। सुना, जितना पाकिस्तान में मनई होबे ना, एक्के दिन में उतना दिन बंदूकी गोली पितरी बटोर जात हिंदुस्तान में। जानत है, जानत है कि ना जानत है? इस साले को सबको किडनैप कर लिया जाए। हमरे सबके कौन गलती बा? गलती ये है तुम लोगों का कि हमारे चार नौजवानों को तुम्हारे हिंदुस्तान वालों ने किडनैप कर रखा है। जब तक वो लोग नहीं छोड़ेंगे, तो तुम लोग को छोड़ा नहीं जाएगा। छोड़ेंगे। ले चलो साले को अड्डे। जब वो रिहा करेंगे तभी रिहा यहाँ से आप लोग होगे। अड्डे पे ले चलो। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। उड़ा दिया जाएगा। साहेब, साहेब। जी, बोलिए। साहेब, पाकिस्तान वाले हमरे देश के चार नौजवान का किडनैप कइके लइ गए जंगल कोरी साहेब। ऐसे काहे ले गए साले? यहाँ सरहद के पार कैसे आए? साहेब, चार नौजवान को ट्रेनिंग देत रहे। अच्छा। और कहे हिंदुस्तान के बर्बाद कइ द्या। और हम उनके चारों नौजवान के किडनैप कइ लेहे। और यही खातिर वनहू सब अपने चार नौजवान किडनैप कइ लेहे। और बहुत मारत रहे साहेब, कहे जब तक हमार चार नौजवान न छुटिए तब तक तोरे सबका छोड़ब ना, और बोटी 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 काट के हिंदुस्तान भेज दिए। मतलब ऐसा बोला उन्होंने? ऐसे बोले साहेब। जब तक तुम्हारे जैसा कोई भी इंसान इस धरती पे है, तब तक हमारे हिंदुस्तानी का कोई बाल बांका नहीं कर सकता। हाँ साहेब। चलो देखते हैं। साहेब चला। अरे साहेब, वह देखा, अपने हिंदुस्तान के किडनैप कइके चार जवान और पाकिस्तानियन अपने हिंदुस्तानियन नचाइ के जश्न मनावत है। मार दे साले, भून भून के, चुन चुन के मारा जाए। चल। एक एक मारा जाए। DJ Seshu. ए! असलहा फेंक द्या। मैं थोड़े सरकार खोपड़ी में आ जाए। हम कहा कोई असलहा फेंक द्या। फेंक असलहा। फेंक असलहा। फेंक, फेंक, फेंक। और कौनो नहीं है? ए साहेब, इनका हम दाग देब, इनका आप दाग देब। आप दाग देब। इनका दाग देबा, उनका जगह तू मर जाबा। और साहेब, को नहीं दाग देबा। दाग देब। का मकसद है रे तो? अरे साहेब ना, तुम लोग हमारे आदमियों को जो किडनैप किया हो, उसको पहले छोड़ दिया जाए। तुम लोग अरे साहेब, पाप करते हो। अरे साहेब, करबे, अरे साहेब, अरे साहेब, अरे साहेब, नहीं, अरे नहीं। अरे शांत हो गए, एकदम शांत। अरे शांत। शांत। तुम लोग की औकात क्या है? भूखे मरते हो, भूखे। मेरे सिर्फ हिंदुस्तान आजाद था, आजाद है। आजाद रहेगा। पाकिस्तान भी आजाद है, आजाद रहेगा। सुना? ए! इतना गोली मारब, इतना गोली मारब, छर्रा बीने वाले आजाद हो जाएंगे। हमें भले दाग दे, लेकिन हमारे परिवार न लग जाए यार। दाग दे। तोके का चाहिए, का बताओ? बंदूक ला। हमें बर्बादी चाहिए। ए, बंदूक ला। हिंदुस्तान के। तोके का चाहिए ओकरे बदले में? हमार चार जवान छोड़े के का, बच्चे का छोड़े के का चाहिए? हमार चार जवान लइ गए, ओके वापस करा। बस। और का? वो चार जवान मिल जाएंगे, ओकरी बाद। पहले अरे बस सुधर जा। पहले हमरे नौजवान के छोड़े साहेब, तब इनके नौजवान के छोड़ब। चल। साहेब, हमार कश्मीर आजाद कर दे, और हमार जितना हैं हमार बंदे। अरे चुप, चुप, चुप! कश्मीर, कश्मीर, कश्मीर ले चाहिए तोहने का। साले, दूध मांगोगे खीर दूंगा, और कश्मीर मांगोगे चीर दूंगा। आज के बाद याद रखना। पिछवा से ठोक दी है। कश्मीर की बात मत करना, पहले तू अपना देख, तेरी औकात कुछ भी नहीं है। मार साले का। या, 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 ए, या, ए, ए, बंदूक ये तेरे। ए, ए, बस, शांत, शांत, शांत। ए, उठा, ए, छोड़, छोड़, हमारे हम कहते हिंदुस्तानी क हाथ लगाया जी। हिंदुस्तान को बर्बाद करेगा साला, हिंदुस्तान को। कहाँ गया? एक और भाग के गया कहीं, उधर भाग रहा। हिंदुस्तान को बर्बाद करेगा साले। ध्यान है। साहेब, इनका सबका काव करइक बा? एक काम करो, ना रहेगी बांस, ना बजे बांसुरी। उड़ाई दे। भून दो सालों को। हिंदुस्तान जिंदाबाद। जय हिंद सर। जय हिंद। प्लीज़ दोस्तों, अगर ये हमारा वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन की घंटी ज़रूर दबाएं और शेयर करके कमेंट ज़रूर करें। हमारे हिंदुस्तान की कसम है, जो आप लोग बेल आइकन और हम लोग को अगर अच्छा लगा हो थोड़ा भी, तो एक बार हम चाहते हैं ज़रूर शेयर करें और लाइक सब्सक्राइब करें। इसलिए हम चाहते हैं एक बार वंदे मातरम। जय हिंद। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।